दखिनहिया पता नहीं कान कहाँ रह गई, इतना दिन हो गए मिले नहीं आई हमसे। बताओ भला भाई, हमारी यादो नहीं आवत है कुल के कि चली ललकी से मिल आई, अकेले हुई बेचारी। अब बताओ, गर्मी के नाते हम परेशान बाटी हैं, पेड़ के नीचे खटिया लगा के बैठी ही, आई जाती उनहु लोग तो थोड़े तो बोला बतियावा जात और संझा हो जात तो चला जात बाजारे, कुछ खरीद खरीद लावा जात। का पता कहूँ चली गई दोनों कि घर ही बाटी, आई नहीं लेकिन बड़ा दिन हो गया। सैया मिले लड़िकैया मैं का करूं, सैया मिले लड़िकैया मैं का करूं, ओ सैया मिले लड़िकैया मैं का करूं, सैया मिले लड़िकैया मैं का करूं, मोहे पुकारे मैया मैया मैं का करूं, मोहे पुकारे मैया मैया मैं का करूं। लाओ एक आध ठो गरिया उरिया याद कइ ली। दखिनहिया के बिटिया के बियाह परे वाला है, गाय गाँव में कामे आई। अरे कटहर के तरकारी तोहरा पत्तल में परोसानी हो, कटहर के तरकारी तोहरा पत्तल में परोसानी हो, के मोटका मुसरा सम्हारी, खाए गपा गप दुल्हा। अरे का हो ललका, बड़ा नीक गारी गावत बाटेउ। अब की दखिनहिया के बिटिया के बियाह में तू तो धूम मचाए देबू एकदम से ना हो। अरे बड़की जिज्जी, आई गयू, हम तोहरे इंतजार करत रहन जिज्जी, कि बड़ा दिन होई के जिज्जी और दखिनहा हमसे मिले नहीं आई। लागत बा हमरे घर के रास्ता भुलाई गई बाटी का। नाई नाई हो ललका, कामे से फुर्सत नाई मिलत रहे, नाते हम आए नाई पाएन। और जैसे कामे से फुर्सत मिला तैसे हम तुमसे मिले चली आएन, बिना हम तुमसे मिले भेटाए रह पाई एको मिनट भला? अच्छा जिज्जी, गरिया बहुत नीक गावत रह्यू। अब की हमरे बिटिया के बियाह परे वाला बाटे, तोहरे चर्चा रही, एक आध भी गाई है सुनौतियो। अरे ई बताओ, घरा छोड़ के तू बगिया में का करत बाटी बैठी हो खटिया लेके? का बता जिज्जी, लइटिया चली गई, गर्मी नाते हमरे रहाई से नहीं रहा, जियरा ओरा हमारे एकदम उबे, एकदम उबन जैसा घुटन जैसा महसूस होता। हम कहन लाओ खटियावा लेके चली बगिया में, थोड़ा बयार वयार लागी और वहीं लेटब बैठब थोड़े कहिया। अरे तो जिज्जी वहीं खड़ी रहबू, आओ बैठो थोड़ी देर, संझा हो जाए तो बाजारे चला जाए। सुनित बाटे कि बजरिया में तरबूज और खरबूजा खीरा उरा आए बाटे, कांकर वाकर पाक पाक आए बाटे, चला जा ले आवा, ये लड़कन बच्चन खाए लिया थोड़े कहिया, उन्हन मन हुई खाए कहिया। नाई नाई ललका, चले बाटे बजरिया तो जाए बाटे, आई दे बैठी बा थोड़ी देर। और बताओ बड़की जिज्जी, पतोहिया तोहियन का का हाल बाटे, लड़कन बच्चन के कैसन बाटे? लड़कन बच्चन के सब ठीक बाटे। पतोहिया गए बा नैहरे, काफी दिन होइगे आए नाई। और ओका जाए बड़ी लागत है आने। एक दिन लाओ कही हम चुक्कवा से ना जाए लेके चला आवे। काहे से हमहू घर के काम काज करत करत परेशान होइगे बाटी। यही नाते तुमसे हम मिले नहीं आ पाइत बाटे। तो जल्दी भेजे वाला बाटी सुखे कहिया कि जाए लेके चली आवे ओका। हाँ बड़की जिज्जी, कह दो सुखे भैया से जाए लेके चला आवे। ढेर दिन नैहरे वैहरे में नहीं रहे चाही। नैहरे में रह के पतोह बिगड़ जात हैं। उन्हें 50 जने सिखावे वाले मिले हैं, ऐसन मेर करो, वैसन मेर करो। इससे बढ़िया है, कह दो जाए लेके चला आवे और अपन यहाँ रहे, बनावे खियावे तो उन्हें थोड़े कहिया आपो के आराम मिले। ना जिज्जी, लेकिन हाँ भौजी सही कहत बाटी, जाए के उन्हें कह दो लेके चला आवे सुखे भैया से ना, ठीक बाटे? और तुम थोड़े का आराम मिले, बताओ हमसे इतना दिन बीत गए, तू मिले नहीं आयु। अगर जब आज होती करत कमाओ करती तो हमसे मिले तो तू अइबे करती। का बताई ललकी, 50 चक्कर फोन लगा लगा के हन कि चली आओ, चली आओ, लेकिन घुघुआई के रख लिए थी, आवत नहीं। ठीक बाटे, कहा थी इतना दिन होई गए हम आयन बाटे अपने अम्मा से मिले, तो हम इतना जल्दी नहीं आइब, कम से कम 2 महीना रहबे। ठीक बाटे, रक्षाबंधन बिताई ले तब आइब। तो सोचित बाटे रक्षाबंधन बीत जाए, 2 दिन का फिर जाई भाग कहिया तो वहीं 40 दिन 50 दिन लगाई, ऐसे बढ़िया है कि रह जाए रक्षाबंधन तक के, तब ओकरे बाद लेके आई भाई। सही बताओ, तोहरे वो आवे वाला रहे, का है आइन वाइन नहीं का? सुनन ना कि बस 4-6 रोज में आवे वाला है। अरे का बताई जिज्जी, आवे वाला तो रहे, लेकिन सेठवा लगे पुतवा हमारा पैसा नाई दिए तो कहा जमा धरे चियाड़े चला जाए। मेन मौका पे हियाँ पैसा कहिस कि नाई हो, पैसा नाई बाटे, जाओ घरे चला जाओ, 4-6 दिन बाद लगाई देबे। अब हियाँ आवे के बाद पैसा किए लगावत है, तो हम कहन उनसे रहा दे, 4-6 दिन रुक जाओ, जब पैसा दे दी तब आयो, ओकरे पहले ना आयो, आयो घरे। अब उनके चार चार ठो बहिन बाटी, रक्षाबंधन आवत बाटे, चारों दिन रक्षाबंधन बनिहे, तो कुछ ना कुछ तो देहे के पड़ी। और जब पैसा नहीं लगे रही, तो वहीं नाक कटावे। इससे बढ़िया बाटे कि जब पैसा पइहे तो वहीं ना, पैसा पइहे तो ना, ये मना कर दिया ना। नहीं, नहीं ललिका, बहुत सही केहू मना कर दिहू। पैसा ना रहे पे इंसान में कौनो इज्जत रहत नहीं है, ये तो हम देखेन बाटे। तो और हो दखिनहा, बताओ बच्ची, बिटियावा कैसन बाटे? बिटियावा से हम मिलन नाई, काफी दिन होई गए, बुलाए लेती तो बहुत ना थोड़े हम मिल लेते ना। हाँ, इतना दिन होई गए बेचारी से मिलन नाई, मोह लाग बा हमरे हो। अरे अब का बताई जिज्जी, गए बाटी उ बुआ के यहाँ अपने घूमे, और होई के 4-6 दिन वहीं आए नाई, कहन ना फोन लगाए के कि बिहान चली आयो, लेकिन वहीं देखा नाई परी हुए। तो कब आज फोन फिर से लगाई बाटे 90 संझा कहिया कि आई नाई। अरे ई लियो, बतुआत बतुआत तो 6 बज गया, आज बजरियो नाई जाए मिला। बताओ, ई मेर बतुआ में मगन होई गवा हमरे सबे कि बजारी के ध्याने उतर गए। अब बताओ, इतना दुनिया का जो बजारी जावा जाई, तो कै बजे लौट के आवा जाई, हो जाई अन्हियार, और चुअर चकार इतना घूमत है। अरे हाँ हो जिज्जी, सही कहत बाटू। तो एक काम ना करा जाए, बिहान चला जाए बजरिया लाओ। अब का इतना दूर चला जाए, फालतू में जावा जाए, फालतू में आवा जाए, कोनो मतलब निकली है नहीं। ललिका सही कहत बाटी दीदी, बिहाने चलो, हमहू कहत बाटे। तौने हमहू बिहान पैसा वैसा थोड़ी जुगाड़ कर लेवे, हमहू अपने बिटिया खातिर कुछ ले आए खाए पिए, कहिया वो खाए ली बेचारी। चलो ठीक है, बिहान का प्लान रखा जात है, बिहान थोड़ा जल्दी से उकेरे चला जाई बजारी में, तो उन्हें घूमा टहरा जाई, थोड़ा मौज मस्ती करा जाई। यहीं घरे बैठे बैठे कचाई जाए पड़त है, घर के काम करत करत कचाई जाए पड़त है। थोड़ा के चाट फुल्की चाउमीन मस्त मस्त खावा जाई, ओकरे बाद आवा जाई। तो भैया, आज के लिए बस इतना ही। मिलते हैं एक अगले वीडियो में। अगर जो वीडियो आपको अच्छा लगा हो तो चैनल को सब्सक्राइब और बेल आइकन को प्रेस कर लीजिए, ताकि मैं अच्छे अच्छे वीडियो आप सब लोगों के लिए लाता रहूँ।